मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। का सिक्कू भाईवा, काय बदनिया से मुँह लटकाए बैठा हा? अरे यार मक्कू, का बताई हम तुसे, काहे बदनिया से मुँह लटकाए बैठा ही, बतौते ना बनत बा हमसे। अरे यार सिक्कू भाईवा, आखिर अस का होइगा बा तोहे साथे, तुम्हें बतावत ना बनत बा हमसे? अरे यार मक्कू भाईवा, भा तो ज्यादा कुछ ना है ना, लेकिन हमसे बतावत ना बनत बा। हम सोचत ही अब्बे सबसे बताई और सब हमार मजा ले लीहैं, ये लिए हमसे बतावत बनते ही ना है ना एकदम। अरे यार सिक्कू भाईवा, सब तोहार मजा लीहैं लीहैं, हम तोहार एकदम प्रिय दोस्त हई, जिगरी दोस्त हई, हम तोहार मजा एकदम ना लियबे। तू बतउबा तो आखिर का भवा तोहे सथवा? अब इतना कहा तहा तो आखिर हम बताएन दिया थे तुमसे, लेकिन केस बताया ना और ना मजा लिहा मक्कू भाईवा हमार। अरे यार सिक्कू भाईवा, तुहे इतना भरोसा ना है हमरे ऊपर? तू बतावा साफ साफ का भवा तोहे साथे, कैसे भवा है? हम बिल्कुल ना बताउब केहू से, सांस ना लियबे केहू से हम, मजो ना लियबे हम। तू बतावा बस। नहीं ससिया ना लेवा मक्कू भाईवा तो मर जाबा तू, केहू से बताया ना बस, हम तुसे बताए दिया थे एकदम साफ साफ। हाँ तो बतावा हमसे एकदम साफ साफ, हम केहू से ना बताउब। अब मक्कू भाईवा, भवा ये हमरे साथे कि कलिया रतिया हमार एकदम पेट खराब होइ गा रहा, थ्री होल छूट गा रहा भाई, फुहारा मारत रहेन एकदम हम। यही लिए रतिया मा दो तीन चक्कर हमें तलाब जाए पड़ा। पहली चक्कर गएन भाई, कुछ ना भवा, दूसरी चक्कर गएन भाई, कहूँ कुछ ना, तीसरी चक्कर गएन भाई और लौटत रहेन, बस रास्तों में सार हमें ऐसे भूत मिल गवा, वो हमार अंडरवियर पकड़ पकड़ खींचे लाग। सार कहत बा, "हम अंडरवियर चोर होई, हम अंडरवियर चोर होई, हमें आपन अंडरवियर दे दिया, नहीं बहुत मारब तुहैं, हमें आपन अंडरवियर दे दिया, बहुत मारब तुहैं।" हम भाई जीव बचा के भागेन कौनो खा। हम ई बात केहू से बताएन ना भाई, हम कहन अगर हम केहू से बताउब तो सारे मजा लीहैं हमार, कि साला भूत को अंडरवियर चोरावत है। यही लिए भाई हम केहू से बताएन ना, तुसे बतावत ही भाई, तू केहू सांस ना लिहा। अब आज रात में फिर हमें लागत बा हमार पेट खराब होई, फिर चला जाए तो तुम्हें साफ साफ हम एकदम दिखाई दिया भाई। लेकिन भाई केहू सांस ना लिहा और ना तू अपना मजा लिहा भाई। हो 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 हो, बे यार सिक्कू, साला भूत को अंडरवियर चोरावत है। तुहे भरम भवा होए बस एक ठी, तू सही देखबे ना किहा, न सुनबे किहा। आज हमें लेके चला था, तब तुम्हें बताई थी कौन भूत रहा साला। भूत अंडरवियर चोरावत है, बड़ी अचरज वाली बात ही बा लेकिन ई। सिक्कुआ, अरे सिक्कुआ, काहे मुँहा बा ऐसे भैया? लाव आपन अंडरवियरवा, लाव, अंडरवियरवा लाव आपन, हम आइ गएन। अरे लाव रे लाव, काहे देर करत है? लाव आपन अंडरवियरवा। अरे महाराज, तू साफ साफ दिया बतलाई, जौने कारण से हमरे घरे आया हा आई। बच्चा सिक्कू, बच्चा सिक्कू, कल हम तुमसे कहे रहेन है कि अंडरवियर के व्यवस्था कइ लिया, वही लिए आहे हम। बिना अंडरवियर लेहे न जाबे, काहे ओकरे बिना हमार काम ना चलत बा। अरे महाराज, हमरे सब गरीब दुखिया मनई, हमरे ऊपर रहम करा, हमरे सब का छोड़ दिया, हमरे सब आपके कौनो सेवा ना कर पाउब, हमरे सब कैसो मदद कइके, मजदूरी कइके, तिनका तिनका जुहाई के, अपने ता ढाके ता अंडरवियर खरीद पाई थी, आपकी ता कहाँ से व्यवस्था करी? अरे महाराज, बिना लेहे चला जा, और कुछ चाही तो बतावा, लेकिन अंडरवियर का बात ना करा महाराज, चला जा बिना ओकरे, चला जा, भगवती माई भगवान की दया से चला जा। अगर तोहरे सब हमें अंडरवियर ना दे पउबा, हमरे ताय अंडरवियर के व्यवस्था ना कर पउबा, तो हमरे ताय एक ठी लुगाई के व्यवस्था करा। दुई में से एक ठी चाहे, चाहे अंडरवियर चाहे लुगाई, दुनों में से एक बिना लेहे न जाबे हम। अब एकरे वजह और तो हम कुछ ना कर पाउब। इतना रहम बहुत कइ दिहन हम तोहे सबका, जौन दुई दुई ऑप्शन दे दिहन, लुगाई या अंडरवियर, तोहे सब किथोक व्यवस्था कर पउबा? जल्दी करा, काहे हमरे पास समय ना है ना, हमें दोबारा यमलोक जाए का है, जल्दी व्यवस्था करा। अरे महाराज, महाराज, लुगाई के व्यवस्था तो हमरे सब कइन देबै, काहे हमरे सबके यहाँ लुगाई बहुत पेपची हैं, बहुत अपराधी हैं, लेकिन इतना जल्दी नाहीं महाराज, कम से कम 1 घंटा का समय दिया, तब तक आप पृथ्वी के नजारा देख लिए। अरे यमलोक से पृथ्वी बार बार थोरो अइहैं आप, पृथ्वी थोड़ी टहर घूम लिए, एके मौज मस्ती कर लिए, अरी बगल देख दाख लिए, हमरे सब व्यवस्था करत हई महाराज। 1 घंटा का समय दिए हमरे सबका, 1 घंटा का महाराज, 1 घंटा का समय दिए, मोहलत दिए हमरे सबका महाराज। बच्चा सिक्कू, और तुम्हारे बगल में कौन खड़ा है, उसका भी नाम बताओ हमें। महाराज, मक्कू, मक्कू नाम बा हमार महाराज। बच्चा सिक्कू और बच्चा मक्कू, हमरे लिए तुम लोग 1 घंटे के अंदर लुगाई की व्यवस्था कर देना। हम तुम लोगों को 1 घंटे का मोहलत देता हूँ। हमको यमलोक में रोटी पकाने में बहुत दिक्कत होती है, कपड़ा धुलने में बहुत दिक्कत होती है, इसीलिए मैं पृथ्वी पर लुगाई लेने आया हूँ। तुम लोग हमारे लिए लुगाई की व्यवस्था करो 1 घंटे के अंदर, नहीं तो मैं तुम लोगों की माँ को लेके जाऊँगा अपने साथ। अब तुम्हारे ऊपर है, तुम व्यवस्था करते हो कि नहीं। तब तक मैं चलता हूँ पृथ्वी का नज़ारा देखने। व्यवस्था करो तुम लोग 1 घंटे के अंदर मेरे लिए लुगाई की, और बढ़िया लुगाई ढूंढना। अरे महाराज, आप 1 घंटा के मोहलत दे दीन, बहुत बहुत शुक्रिया, शुक्रिया आपके, बहुत बहुत शुक्रिया। आप पृथ्वी के नजारा देखें बस, हम आपकी ताईं एकदम चप्प लुगाई ढूंढब। आप एकरे ता बिल्कुल चिंता ना करें महाराज। ठीक है मक्कू और ठीक है सिक्कू, आप दोनों मिलके मेरे लिए बिल्कुल चप्प लुगाई ढूंढो। मैं पृथ्वी का नजारा देखने चला। ठीक है महाराज, ठीक है, चलें आप, आपकी ताईं हम एकदम चप्प व्यवस्था कइ देबै, बिल्कुल कौनो कोर कसर ना करबै महाराज। महाराज, आप यमलोक से पृथ्वी आए हैं, तो पृथ्वी का नजारा बढ़िया से देखो। चप्प लुगाई ढूंढना आपके लिए हम लोगों का काम है, हम लोग चप्प लुगाई आपके लिए ढूंढ लेंगे। ठीक है, तुम लोग मेरे लिए चप्प लुगाई ढूंढो, मैं तो चला टहलने घूमने। मक्कू भावा, हुकारी तो भर लीन गा, लेकिन भुतवा क ता सारे चप्प लुगाई ढूंढा कहाँ से जाए? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। चप्प लुगाई मिलब बहुत मुश्किल का काम बा भाई, बहुत मुश्किल का। अ सिक्कू भावा, तू चप्प लुगाई की बात करत हा, हियाँ साले के कलयुग में ऊबड़ खाबड़ लुगाई मिलब बहुत मुश्किल का काम बा भाई, ऊबड़ खाबड़ चप्प कैसे मिले? त मक्कू भावा, आखिर का करा जाए? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। अरे सिक्कू भावा, तू आपन छोड़ा, हमरे कुछ समझ में ना आवत बा। तू तो कहत रहा भुतवा अंडरवियर चोर बा, तब हम मजा लेत रहेन, लेकिन ई साला भुतवा अंडरवियर के साथे साथे लुगाई चोर निकला। अब काव करा जाए? आ विपतिया भारी रे अपने सबके ऊपरा। अरे माई रे, अरे माई रे। का रे मक्कुआ, और का रे सिक्कुआ, तैं काहे दतवा चियारे है, और काहे तैं अँखिया निकारे है? आखिर का भवा रे तोरे दुनो मिला का? पगलाइ गा है का तोरे दुनो मिला रे? अरे अम्मा, हमरे सब पगलान ना है, लेकिन अब पगलाइ जाबे, या तो जल्दी से पौने घंटा अंदर के अंदर कौनो फटही अंडरवियर और टुटही फुटही लुगाई के व्यवस्था करा, नहीं तो हमरे सब सही में पगलाइ जाबे। जल्दी से व्यवस्था करा अम्मा, जल्दी से व्यवस्था करा। तोहरे सब पगौती कटऊ, हैया उठा ले जा तोहरे सबका, तोहरे सब सही में पगलाइ गा। आखिर यह उमर मा आदमी खेलत खात है, फुटबॉल गेंदा मांगत है, फटही अंडरवियर और टुटही फुटही लुगाई का करबा तोहरे सब? सही में पगलाइ गा तोहरे सब। ये उमर में का करबा टुटही फुटही लुगाई तोहरे सब? अरे माई, हमरे सब अपने ताईं फटही अंडरवियर और टुटही फुटही लुगाई के व्यवस्था करे के ताईं ना कहत हई। एक ठी भूत आ रहा है यमलोक से, उ हमरे सबसे कहि के गा बाय कि अगर 1 घंटा के अंदर मा फटही अंडरवियर और टुटही फुटही लुगाई के व्यवस्था ना किहा, तो हम तोहरे अम्मा के उठाए ले जाबे। यही ताईं कहत हई अम्मा, और हम चाहित ना आप ओकरे साथे जाएं। व्यवस्था करें कहूँ से, कहूँ से व्यवस्था करें। अरे हैया काटा, कवन भूत आय, कवन भूत आय जौन यमलोक से पृथ्वी पे आय बाय और फटही अंडरवियर, टुटही फुटही मेहरारू मांगत बा? ओकरे चर्बी चढ़ी बा का? कवन भूत आय हैया काटा? कहाँ बा बतावा, कहाँ बा, कहाँ बा बतावा? हैया काटे देख ली हम, कवन भूत आय हैया काटा? देखी हम कहाँ बा ऊ, बतावा हैया काटा कहाँ बा ऊ? अरे अम्मा, थोरिक धीरे बोला, नाहीं तू सुनत होए अरिया बगलिया, तब तुरंत आइ जाए। पगौती कटऊ कानी का फुसुर फुसुर करता है, तेज से ना बोलत्या, डेराता है का? तोहे तो 8 महीना दूध पियाइन, ये फुसुर फुसुर बोलता है, उतना रिया फाड़ देबा, ये फुसुर फुसुर बतियाता, काहे ना तेज से बोलती रे? वाह, वाह, क्या लुगाई है, क्या लुगाई है, तुम्हें देखकर मेरा मन प्रसन्न हो गया। अब तुम चलो तुरंत मेरे साथ यमलोक, तनिक भर देरी ना करो। पगौती कटऊ, हमार हथवा छोड़ा, नहीं त मारब गटैया कट के अलग होइ जाए तार। जिसका हाथ मैं पकड़ लेता हूँ, उसका मैं कभी छोड़ता नहीं हूँ। अब तुमको मेरे साथ चलना होगा, तुम चलो मेरे साथ और प्रचार कर देना मक्कू और सिक्कू पूरे इलाके में कि एक चोर भूत आया है जो अंडरवियर और लुगाई चोर है, अंडरवियर और लुगाई चोर है। अरे या मोरे बापई, हमरे सामानवा, भूतवा हमरे महतरिया क उठाए लइगा। अरे या मोरे बापई, अरे या मोरे बापई, अरे या मोरे बापई। अरे चुप रहा पुतई, चुप रहा पुतई, नहीं त भूतवा आई, बपो क उठाए लइ जाई, और हमहू तोहू कुछ ना कइ पाई। चुप रहा पुतई, कैसो काम चलाई, केहू से ना बताई। अरे मोरे माई, हम कहाँ जाई? चुप रहा पुतई, चुप रहा पुतई। अरे बच्चा सिक्कू, अरे बच्चा मक्कू, काहे तोहे दुइ जने रोवत रहा? हम आइ गएन, देखत ना आया, भगवती कटऊ भूतवा क मिरोर के फेंक दिहन हम, अपने आप का रंगबाज समझत रहे। अरे हमें लइ जा, कौनो मामूली काम बा, वह हमें राख पे हैं जो लइके जइहें। रोवा ना तोहे सब, चला रसोई में गुदार गुदार रोटी बने है, खा के ढकाल लिया, कानी का तोहे सब रोवत हा, चला।